वैसे जिज्जी कहित है, जवन कुलरवा लावा गा है, बड़ा हरहरौआ हवा दियत, यह के आगे बैठ जा, जाना हवा महल मा बैठ गवा गा है। कि नहीं जिज्जी, जब से लावा गा है तब से बहुत सुकून मिलत है। रातों मा सोवे मा, दिनों मा मारे सुकून के मिलत है। नहीं मार पसीना, मार पसीना, नींद नहीं आवत रही ही। हाँ बहिनी, हरहरौआ तो हवा दियबे करत है। तुम्हरे दू जनी के जातिन हमहू पंचे का थोर बहुत हवा मिल जात है, नहीं तो हमार भाई अम्मा से कहे के हिम्मत नहीं रही कूलर उलर लिए का। अब तुमहिन दू मिला कहियो तो कूलर आए गवा, मुला कि अब आए गए यहाँ नंदा रानी, देखबे करियो का कहत रही कि अपन हवा लाई लिया तो हम लई जाई। अब देखा जतनी जूनी आए जाए, कहा कूलर लइके चली ना दिए। जिज्जी तुम परेशान न हो, इतनी हिम्मत नहीं है केहू के कि कूलर हम लाइए इतनी मेहनत कइके और लइ जाके अपने लगाए लिए। आहा, तनी जीव का सुकून मिला कूलर के आगे आइके बैठिन तो, नहीं मारे गर्मी, मारे गर्मी के जान निकल जात रही हमार। तुमका नानी हमरे से इतना परसन ताप रहा थे, इतना झार रहा थे, हम कूलर लगाए बैठी रहिन ही, आए के हमरे आगे बैठ गई, हमरे आगे बैठ गई। अरे दूसरी मुँह नहीं बैठ सकत रही हो, हमरे आगे बैठब जरूरी रहा है? इतनी बिया से तो तुम हवा लिए दिया, अबे हम टहली में लाग रहिन कि नहीं लाग रहिन ही? अबे अब बहिने आई तो है, बतावती हैं कि कूलर के आगे आए के बैठ गई। हमारे पंचन के पैसा लाग है, हमें तुम्हारी नहीं पैसा लाग है। हमरे जौन है कि निधि के बप्पा देत हैं अम्मा का, वही पैसा के हमहू कूलर लाई ही, जितना तुम्हारा है उतना हमारो आए। अबे तक का तू हवा लियत रहू हो, तो फिर तो नहीं, और हम आगे आए के बैठ गए तो बहुत जल्दी बोले लागियो। हम अपने टिब्बी के बप्पा जब तक कहे नहीं रही ने कूलर लिए के ताई, तब तक एको जनी के मुँह से बोली नहीं फूट। जितने हम कहिन जैसे कहे अपने टिब्बी के बप्पा से कि हमें कूलर चाहिए, कहें जाए के लाई लिया, तबे सब जनी के मुँह से बोली निसरी ही। नहीं केहू के, सबके मुसिया रहा है। बतौती हैं कि इनके जौन है कि उनके बप्पा के आए, बतावत यहाँ बड़ी चली यहाँ। सारा पैसा के हमरे आए कूलर, बतौती हैं कि अम्मा का देहे रही पैसा, का जानी कितना पैसा देहे रही हैं, पूछावा। नहीं तो तुम्हार का मतलब है, का मतलब है तुम्हार? तुम्हारे पैसा कूलर आए, तुम्हें हवा लेबू, हम सब ना लेबे, हम सब सबसे पाछे बैठी रहबे, सबसे आगे तुम्हें बैठबू। जो हमार टिब्बी के बप्पा के आए कूलर पैसा के, तो फिर बैठबे तो हइये। हमका कहे तुम पंचे कूलर लावा, कूलरी के हवा लिया, या नहीं कहे कि हाँ गाँव भरे का देवावा। मुला कि या तो हमार जवन है ईमानदारी आए कि तुम सब जनी कही थे कि तुम सब जनी लई लिया हवा, नहीं हम लई जाके अपने कमरा में लगा लिया। हाँ। अरे बहिनी मंझिला, का कहत यहाँ तुम पंचे? गाँव भरे का, के का गाँव भरे का हवा जवन है कि कूलर लगाए दिया तू, हमहिन सबका कहत यहाँ गाँव भरे का? आय? हमहिन सबका गाँव भरे का कहत यहाँ। अरे तो भाई इतनी न बात रही तो बताओ तो भाई, हम तो ना बैठे थे कूलरे के आगे, कहे से कि हमरे सत्तम के पापा भाई ही दुकानी पे रहत ही और खर्चा पानी घरे के चलावत ही, नहीं रहते बाहर परदेसे में, अम्मा का ज्यादा पैसा कौड़ी नहीं देते, तो बहिनी हमहिन का कहत यहाँ तो ठीक है भाई, अब हम कूलरी के आगे ना बैठब। देख लिया जिज्जी, अब तुम पंचे देख लिया, ये कौनी तरह आज कुफार बोलत यहाँ, इनके पंचे के लड़े के मन है, यही मन है कि तनी पुनी तुनुक पुनुक होई जाए, हम कूलर ले जाए के धैली अपने कमरा में, हम अकेले न हवा ली, यही सोचत यहाँ है। मुला या हम हुए ना देबै, तो कूलरे में पैसा हमारो लाग है, तो कहे के ताई यही हवा लिए। अरे बहिनी, हम या नहीं कहित है कि के लिए हवा के न लिए, मुला बहिनी, अब हम तो हवा ना लेबै। आ दहा दो मिला के लड़ाई दिया के, और तुम्हार पंचन के जवन कहत यहाँ गाँव भरे का हवा, हम सब समझ गए ही कि हमहिन का सुनौती है। यह से भले बहिनी, अबे तक का हुआ नहीं हवा मिलत रही तो हम नहीं जियत रहिन ही, अबे तक का जियत रहिन बहिनी, आगे जीवे। अब हम तुम्हरे पंचन के कूलरे के आगे बैठब ना, और खाए का बन गा है, सब जनी रेडी हुआ खाए का। अम्मा का जनी कहाँ गई और नंदरानी का जनी कहाँ गई, तीनों लड़कन का बोला के लौके औती खाए पी लेते, बाकी लड़का तो स्कूले न गा हैं। सब समझ गए है जिज्जी, तो हम ये कूलर लेके जाइत है अपने कमरा में धरे, हम केहू के हवा में के हवा ना लिए दिए, बस समझियो, हमारा पैसा कूलर है, हम अपने कमरा में धरब चलाउब। एक तो ये कूलर पूलर इतना वजन है, इतना वजन है, अकेले सरकाए नहीं सरकते। चल हमरे कमरा का। हम कही दे रही ने, अगर मंझिला कूलर लई गऊ, ठीक है ना, हमसे हम पहले बताई दी है, हाँ, तुम्हारे पंचन के पैसा नहीं हमा लागा है, हमारो पैसा लागा है। लाई तो जाबे करबे, हमा के हवा हम केहू के न लागे दिया भाई, मम्मी के हवा हम केहू के न लागे दिया भाई, हमार पैसा लागा है, हमा केहू के पैसा नहीं लागा है। हमार जवन है टिब्बी के बप्पा सारा पैसा हमा देहे है कूलरी का, केहू और नहीं देहे है, समझियो, जेके पैसा लागा है वह हवा ले। खाए पिए के बनाई लिया जा, खाए पी लिया जा, हमरे भूख बहिन लागे, हम निसार के खाए लेबे, बे जाइत है पहुड़ के हवा लिए आराम से। देखो बड़ी जिज्जी, देखियो, कौनी तिना करी मंझिला, इनका यही तिना नहीं करे करहा, जौनी तिना ये कूलर लइके चले दीही। आखिर का हुआ तुम्हारे से सेजल के बप्पा जवान है जेठ जी, वे इतनी कमाई नहीं करते, भले कि अम्मा को उतना पैसा नहीं देते, मुला घरे खर्चवा तो वही चलावत ही, सब साग सब्जी, तेल, नून, मसाला, मर मसाला, साबुन, निरमा, जवन कुछ खत्म होत सब वही तो आखिर लावत ही। दाल नून, ये पैसा दइ दिया थी, अम्मा पैसा दइ दिया थी कुछ लावे के ताई। मैं दो मिला कमाती, भले कि अम्मा का पैसा दिया थी, मुला अम्मा कुछ लौकी है नहीं। देखो, अतना कहे कहे तो कूलरी के ताई पैसा निसारी। और जवन है अम्मा हमारो पैसा रहा, इनहु पंचे के पैसा रहा, मुला कूलर लइ जाके ठीक नहीं करी। अब भाई हम जो उठाए लाई तो फिर? अब हम का बताई तुसे बहिनी, खराब तो हमहू का बहुत लागत है, मुला जो हमार हुआ भाई कौड़ी लाग नहीं है तो हम बोली का, हम बोली का कि नहीं, अब लइ गई तो का बताई हम। और नहीं अपन लगा लीन जात रहा, सब जनी अपन खटिया आगे डाल लीन जात रहा, सबके हवा बयार लागत रही। मुला भाई जो उनका इतना गुमाना है तो कौनो बात नहीं, लइ जाए दिया अपन। जीजी, तुमहिन पंचन तो कुछ बोले तो नहीं, तुम्हरे सिधाइन के तो फायदा उठावा करत जब देखा है। अच्छा हे बहिनी, कहत हुआ तुमका पंचन का पारसी खा, और जौन चाहल यह करिन जाए अपन, वही खटिया वही डाल लीन जाए, जौन पेड़ है पेड़े तीरे, बढ़िया हवा हर हरवा लागे, खुदे कूलर फियल रहे इनके। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। नैहर में कूलरे के हवा बहिनी बड़ा नीक लागई, नैहर में कूलरे के हवा बहिनी बड़ा नीक लागई। अउ का बहिनी हरी, हमरे नैहरे में कूलर आवा है, कूलर। हम तो भाई अब वही मजे सोवे। इतने दिन से आई यही काल्हे परव से भौजवे खूब हवा लिही, खूब हवा लिही। सोची ना अपन अबे नवा नवा आवा है का, दुई रोज लाई लिए हवा तो हम फिर लगाई अपने। अब आज से हमारे नंबर आएगा है, अब तीनों लड़कन के अपने अपने बढ़िया कूलर लगा लेवे, खूब खर्राटा लाई लाई के सोवे। अरे बैठत जा लड़को, का खड़ा होइके ताकत है, देखत है मामी का का बनाए जाए, पकौड़ी कचौड़ी सब कुछ हो। काहे का भौजी कूलरवा हम कहिन कि यही ठैया लाग होए बढ़िया, हर हरवा हवा लेवे, खावे खाए का। और तुम पंचे कूलरवा कहाँ जौन है धरे, आ पूरे घर में हेर आइन, घर में नहीं मिला हमें। और हम सोचे नहीं रसोई में धरे होबू, अपन सब केहू खाए का बनवत होबू, तो सोचे होबू कि अपन हर हरवा हवा दे यही ठैया। आ तुमहू पंचे न जनी कहाँ धाई दिया थू कूलर पूलर। अब तुमहू पंचे का ही कूलरे के अमल सताए है, तुमहू का सताए है। कूलर कबो देखे है, कूलरी के हवा कबो ले है, हैं? चाहबे करी कूलर बड़ी चली है। अबे काल्हे परव चली आवत है कूलर, कूलर, कूलर। इनके जबान से कूलर अबे हटा नहीं चली है बड़ी। हाँ तो नहीं तो चुप्पे खाए लिए जवन बना है, खाए के जा सोवा जाए के। तुम्हरे यही तो टहल है, तो कोनो टहल है नहीं। का मतलब है, का मतलब है तो छोटकी, छोटकी भौजवा, का मतलब है तोहार? कूलर हमार नावा, तो लइके आए तीनों मिलत, कूलर हमार नावा, हमार या घर नावा, हमार भाई अम्मा हमार नाही, हैं? हमार भाई वही फोन कइ दी तो फिर कहे कि अपने कूलर लगाए लिया करा। चली यहाँ हमका तू बतावे, हम ये घर में चली के भले की गए ही, मुला जवन है कि घर के मालकिन हमहिन यही, हैं? तो नहीं तो बड़ी चली यहाँ। अरे हमार नंदरानी इतना रंजिया है, काहे के ताई गई है, छोटका ऐसे मारे गुस्सानी रही ही, कौनो और बाते से वही आए बार बार आए लागी। तुम्हार पंचे के तो कूलर हवा आए, तुम्हार पंचन के घर आए, सबे चीज तुम्हार आए, जवन तुम्हार मन कहा तवन करा, तुमका केहू रोके छेके वाला थोड़ा है हिया। भले कि तीन तीन भौजाई है, मुला कि जवन तू कहबो तौने हुई। वही तो हम कही थी, घर में हमारा खौफ बना रहे के चाही। अच्छा हमें यह बताओ कूलर है कहाँ? बड़ी कूलरी के हवा लिए के शौकीन है ना, तो वही लगाए हैं तोरे मंझली भौजाई। कूलर ले जाए के लगा ली, हमका सबका कहीं कि तुम्हार सब जनी के हक नहीं है, पैसा कौड़ी तुम्हार सब जनी के नहीं लाग है कूलरी में, वही ले जाए के अपने कमरा में लगाए हैं। और तुमका पंचन का वही मुँह खड़ी खोई के सुनाई दी है तो जौन बड़ी यहाँ सही हो जाऊ। यह घर में इतनी हिम्मत नहीं है केहू का जे हमसे जबान लड़ाए सके, जे हमार बात काट सके, टाल सके। या तो हमार जान है कि अच्छाई आए कि हम केहू से कुछ बताए तो नहीं, नहीं मैं भाईवन से बताए दी ना, तीनों मिला के घरे से बहिराए दी हैं। अच्छा नंदरानी, बात ठीक है यार, तुम्हार तो भाई सब कुछ हियाँ हवे यार, तहार कहा तो सब मनबे करिहें, कहत हुआ तो खाए के निखारी लड़कवन का, तुमहू पंचे का खाए लिया, सब केहू बन गा है। हे भौजी, खाए का तुम पंचे हमार चिंता न करे, हमें लड़कन के खवावा, लड़कन के ठैया का दाई दिहो, कह दिहो लइके आवे, हम चली था कूलर अबहिन निखार के लाइत वन के पंचन के कमरा से, तो कूलर के हवा लिए गट के, हैं? का हुआ घरे में और मनई नहीं है? जा बहिनी, अब ऐसे चंपा से कूलर वहू ना हवा लिए पइहें, देखी वो बहिन अब गए, देखो कहूँ निखारी न लावे। अरे जीजी हो बे, तू जौन है कि मंझली का जनतू नहीं, बड़ी चंटी है, वही पाठ पढ़ाए रे नंदरानी का, कूलर उलर लाए थोड़ा पइहें, देख लिहो बहिन तुम। मामी हमें खाना दिया, मामी हमें खाना दिया। हाँ हाँ लड़का, बैठ जा, बैठ जा, खाए का निखारी का है। अरे वाह भाई, कतनी मजेदार हवा निकरत है, खूब ठंडी ठंडी। बहरवा तो बल्कि जवन है कि गरमात रहा है, हियाँ कमरवा में खूब नीक नीक ठंडी ठंडी हवा निकरत है। यहाँ सोवे के मिले, कतनी बढ़िया नींद आए। भले करिन अपने कमरा के उठाए लाए ना, हुआँ सही से ना हवा मिले ना कुछ, कौने या कोने हवा लागत रही। आज यह के आगे पहुड़ी अही तो बढ़िया पूरे शरीर में हवा लागत है। नहीं कहूँ गोड़े में लागत तो मूड़े में नहीं लगते, मूड़े में लागत तो गोड़े में नहीं लगते। ही दिना हुआ तो सबके आगे बैठा रहे तो। अब माई हरी बहुत बरी रही जौन ना, अब लिए वही जवन है कि पियड़े के हवा, पियड़े के नीचे जाए, खटिया जाए के बैठे जाए के, हमारे कौनो नावे निशान नहीं। हम बताई थे कि जवन है हमारे टिब्बी के बप्पा के पैसा के आए कूलर, और आगे ना बैठा, आगे ना बैठा, हम बैठब आगे। तो बड़ी चली है आगे, आगे बैठ गई, नहीं कहे के ताई हम लौबे करी थे। यह देखा नानी के हमारे मजे से सोए रही हैं, मजे से सोए रही हैं। अब हम कूलर उठाए के लइके चली जाई थे, चले सोए, सोए गत के। चला, तू हमारे कमरा में चला, तोरे नसीब में ये सबे नहीं है, हमहिन यही, हमहिन का हवा दिया। ई हौना कहे के ताई हमरे बंद होई गे लागत भैया, हैं? कहे के ताई हौना नहीं लागत यह है। का भाई देखी तो। अरे दादा रे दादा, ई चंपी हमार कूलरवा कहाँ लइके चल दिहिस भैया? हम तो अबे हुआँ से लड़ झगड़ के तना लइके आइन अपने कमरा में धरिन, अबे आधा घंटा ना भई होइए कि हवा बढ़िया से लइ ली। और यह देखा था कूलरवा के ढकेले लइके चली जात है। हम तो इतनी मेहनत से हुआँ से कूलर ढकेल ढकेल के लइके आइन यही ठैया का, और यह पंचे अब ढकेले लइके ना जानी कहाँ का चली जाती हैं। अरे नंदरानी, तुम पंचे कूलर कहाँ लइके जाती है? हवा लिए कहे तो अब हमारे बेडे पे बैठ जा, हवा लइ लिया। कहाँ लइके जाइत है? का बहरवा लइके जाइत है और कहाँ लइके जाइत है? जहाँ हमार लड़का बच्चे हवा लिए, हमहू ली। ये ठैया कहाँ कमरवा में सब हमार लड़का बच्चे हैं, मैं देख तू नहीं तीन तीन ठैया हैं। जाइत है बढ़िया खटिया उटिया बिछाए ही, वही ठैया लगा हुआ, वही ठैया तीनों मिला हवा ली, चारों मिला हमार लड़का बच्चे। तो दू जनी, तीनों जनी इतने दिन से कूलर लाई है, खूब गत के हवा ले है, हम कुछ नहीं बोली। अब आज से हम हवा लेबै। कसक लेबू तू हवा भाई, हैं? कसक लेबू हवा तू? तोरे पैसा के आए, तोरे पैसा के आए का जवन तू हवा लेबू? पैसा के हमरे आए तो हम लेबै हवा, केहू के ना हवा लिए देबै। हम अपने दोनों जेठानिन का तो हवा लिए नहीं दीना। चलिए हमका पाठ पढ़ावे, हमसे लइ जाबू कूलर छोड़ के, हमरे कमरा से लइ जाबू कूलर। तुम पंचे हमसे पंगा लेबू, आए हमसे पंगा लेबू। अबे हमका जानतो नहीं, हम अपने ससुरे मा यक से यक मिला के ठीक कइ देहे ही, यक से यक मिला के ठीक कइ देहे ही, तो तुम हमसे बचबू, तुम हमसे बचबू, हमका कौनो ऐरी गैरी समझत हो? तुमका बिना सबक सिखाए हम कूलर लइ ना जाए पउबै। तुमका पंचन का हमें सबक सिखवाइन का पारी, सबक सिखाए दी, तब जवन है कि लइके चली, नहीं अबहिन आके बिघन फिर डालबू हमरे कूलरे मा। अरे नंदरनिया छोड़, अरे चंपी छोड़, अरे चंपी छोड़, या ते का करत है, आए? या का करत है भला? कूलर के ताई ये दिना मार पीट कीन जात है। एके बिना तो सुधरबे ना, यहके बिना तो सुधरबे ना। हुआँ उनसे दोनों से कूलर उठाए लाए, आखिर मैं दोनों मनई नाही, मैं दोनों हवा नहीं लिए जानती। हुआँ से गए कूलर उठाए लाए, बड़ा बताए हमार मनई कमाही है, हमार मनई कमाही है। और अब हियाँ अकेले पसर के हवा लिया थी, यही सोचा थी। अब ना मिली तुमहू का कूलर के हवा, जवन का दोनों का ना मिली, तुमहू का ना मिली। हम कूलर लइके जात ही, अब सोझिया समझो। चला, चला सोझिया रे, इनका बिन के हिम्मत नहीं है हमारे रोक सकाए। जौने कूलरी के हवा हमका नसीब है, कूलर केहू और के नसीब में थोड़ो हो सकत है। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। लाओ लइ जाई वहीं बढ़िया जवन बहरवा बगिया है वहीं में डाल ली, लगाए दी। खटिया जाए के बढ़िया पहुड़बे, लड़कन का अपने तीनों का लइ लेबे, बढ़िया कूलर लगा लेब, हर हरौआ हवा दे। अरे मोरे माई रे माई, छोड़ के लाइन जिज्जी से मंझिला से कूलर हम अकेले लगौबे, हमसे आखिर छोड़ लइ गे चंपी, और हमका मारी पिटबो भाई। अब हम कौने मुँहे से जाई वनके दू जनी के लगे कि हमें यह हाल करे है चंपी। अरे राम, अरे राम, उठाओ नहीं पाई तो हला, कौने दिना जाई बताई जाए के कि देखा हमार हालत कवन करे है नंदरानी। कूलर हमसे छोड़ लइ गई। और जौन है कि उनका सब जनी कहें तुम्हरे सब जनी के पैसा के ना आए। अब देख लिए हमसे छोड़ लइ गई, इन्हीं के पैसा के कहाँ आए। अब बहन या हमार दुर्दशा देखिहैं हमरे मंझिला, बहुत हँसिहैं, बहुत हँसिहैं। कहिहैं लइ लिहू कूलर के हवा, लइ लिहू कूलर के हवा। मुला अब हम का बताई, जवन करे यही हँसे वाला काम करेन यही। नहीं वही ठई लाग रहा अपन तीनों मिला हवा लीत बढ़िया। नैहर के सुख चैन लड़कऊ बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन लड़कऊ बड़ा नीक लागई। हे मम्मी, तुम भले करी हियाँ कूलर लाए लिहो, हियाँ खूब बढ़िया सबके हवा लागत है, नहीं मामी हरी लगाए लिए थी तो हमरे सबके तिनको भर हवा ही नहीं लागत। अरे बिटिया रानी, यही के ताई तो हम कहिन कि लइ जाए थे अपने लड़कन के कूलर लगावे कि हियाँ नानी के यहाँ लड़के आवा है तो लड़के बेहाल रहा तो सबके ऊ हवा लिए, यही के ताई तो हम कूलर हियाँ उठाए लाइन, भौजैवन का नहीं लगावे दीना। अब सबके ऊ खूब बढ़िया हरहरौआ हवा लिया, यही के आगे अब रोज सोवत जाया। ए मम्मी, देखा कहा हम पकौड़ी मामी से मांग लाइन है। मामी जेती पकौड़ी बनाई रही, हम कहिन सब दे दिया। हम चार मिला आई का हुआ खाबे न का, कहीं कि चार ठे ले लिया बस। हम कहिन हम सब पकौड़ी लेके जाबे। देख लिया मम्मी, हम सब पकौड़ी उठाए लावा ही। भले करे, भले करे, हमारे लड़का बड़ा समझदार है। हम गए वह कैती से कूलर आपन उठाए लाइन, एक ठैया लड़का हमारे लाए खटिया मचिया बिछाई से, एक ठैया पकौड़ी लेके आई। अब चला आराम से खावा जाए और बढ़िया कुलरी के हवा लेने जाए। अब भौजैवन का ऑर्डर लगाए दी, कुछ और बनवे और कुछ खावा जाए बढ़िया नीक नीक। अरे दादा रे दादा, देखा त राम रे राम, आराम से कूलर के हवा लीन जाती है और जवन है कि पकौड़ी खाई जाती है। वैसे न महतारी है, वैसे न लड़का है। देखा त हा, यक्को धंधा रोजगार इनका पंचे का छुए का ना कहा, या कठैया टठिया परी रहे, तो ना कहा कि हाँ तनी के धोए लिए भूला वसिए। और देखा त हा, कूलरे के हवा आराम से लियत है बैठ के भैया। अरे बहिनियो, लया हुआ के तू दू मिला लड़ झगड़ के आपस में लड़ जाऊ। और जवन है कि ये एक जनी जवन यहाँ हमरे छोटका ये उठाए लई गई अपने कमरा में लड़के, और आखिर कूलरे इन्हों के हाथे नहीं आवा, उठाए लाई सुबह मजे से बैठी हवा लियत है, पकौड़ी खाती है। लड़कवा यहिन के ताई देखा पकौड़ी मांग के लइके आई है, आराम से चारों पकौड़ी खात हैं और कूलरे के हवा लियत हैं। और तुम्हार पंचे दू जनी के लड़ाई यही तिना हम कही थे, लड़ा ना करा, लड़ा ना करा, लड़त हो तू दू मिला, फायदा उठावत है दूसर के हो। अब आ जाए देख लिया, छोटका का आज फुअर फार देहे है। अब चली इनके पंचे के दवाई पट्टी कराई, और कूलरे के हवा वैसा भी नसीब नहीं है हमारे तो। अरे तू का दू मिला का हम या तमाशा देखे के ताई नहीं बोलाए के लइके आई, यही जमन या तमाशा देखत या हम नहीं जानी तो हमारे कूलर हमें मिले का चाहिए। हम तुमका दू मिला का ना रोकब हवा लिए के, मुला ये जवन हमें मार पीट के कूलर लइके आई है, ये का उठाऊ तो नहीं दू मिला जवन है कि मोगरा चटकावा भागे अपने ससुरे का, नहीं तुहू दू मिला का काल होई है ये दिना के गर्मी में। बात तो तुम ठीक है कहती है, कुछ ना कुछ तो कराइन का पड़ी नहीं, इनका जवन चार चार ठैया लइके आई है, इनका पंचन का खवाए पियाए के बनाए के हैं, कुछ ना कुछ तो हल कराइन का पड़ी। रही जा, रही जा, उठाई मंगरा तो बताई इनके सब जनी के आराम से बैठी पकौड़ी खाए रही हैं। तुम्हारी हिम्मत कैसे भई, तुम्हारी हिम्मत कैसे भई हमारे जवन है छोटका का हाथ लगावे के आए? हम सब नहीं रही तो मारे धुन दिही सीधी साधी दिया के। आज छोड़ब ना तुमका, आज छोड़ब ना, आज कितो तू भगवे करबू अपने ससुरे के, जौन ससुरे से जेंगर चोराए के आई है। ससुरे के मनइन के नहीं गरमाते का, उनका सबका के सास का तोहरे बनवे खवावे, के ससुर का तोहरे बनवे खवावे, हैं? चली आई है हियां अपने नैहरे, राज करत है नैहरे माई के। जवन आए के शादी ब्याह काहे के ताई तुम्हार पंचे कीन गवा है। मार, मार वही कही से पहले तो हम मारी इनका पंचे कि तो आज ये भगवे करिहे कि तो रहबे करिहे। जवन है कि आज इनके महतारी नहीं है, खेते कैती गए हैं, आते इनका हम कस के बनाई दिया भाई। ली, अब सोझियाबू, अब सोझियाबू, अब सोझियाबू। पायु खाए भरे का, पायु। वह के बेचारी के मारी तो फिर नाही, वह के मारी तो फिर नाही। अब अपने लाग तो पता चली। लिया एक चक्कर हमहूँ से ले लिया, हमहूँ से ले लिया एक चक्कर। लिया, बहुत बरी है, बहुत बरी है। हमरे छोटकी के मारी, हमरे छोटकी के मारी। अरे बस कर रे, बस कर रे, दोनों भौजाई बहुत मारे, बहुत मारे, इतना नहीं मारे रहे जितना तो मारे हमारे आँखी दे फुअर फार। हम ये रहबे न करबे, हम ये रहबे न करबे एको दिन। हमका अपने घर भले है, अपने घर भले है, कम से कम हुआँ हमका केहू मारे पीटे वाला तो नहीं है। चला जा रे लड़को, चला जा अपने अपने घरे, हियाँ नहीं रहे का है, चला जा लड़को। अब चुप्पे चली जाओ, अब जब तक बोलउआ हियाँ से ना जाए तब तक हमरे घर में दिखाए ना पड़ू, हम बताए दीत है। हाँ, नहीं यही धैना फिर रचबे जौन आज रचिन। आ कूलरे के हवा लिए कितने शौकिया है तो मंगाए लिया कूलर, कूलरे गत के हवा लिया। हियाँ आई है नैहरे में कूलरे के हवा लिए। अरे हम जाइत है, हम जाइत है, अब हम हियाँ अउबे न करबे, अब हम हियाँ अउबे न करबे। चला कम से कम गई तो बड़ा तो टली, कौनो न कौनो की ना। जब तक इनका सोझियान दिए तब तक ये पंचे छोड़ के जइहें ना नैहर। हमें पता है इनके यही आदत है। चला अच्छा, अब सब केहू बैठ जा कूलर के सामने, छोटका बैठे दिया तो बैठी नहीं, चली अपनी टहली लागी। हे मोर जीजी, यही तिना काहे के ताई कहत, यही तिना काहे के हमार जौन है अपमान करत या तुम पंचे और कुछ नहीं। हम का हुआँ कुछ कही कहे का बैठू नहीं, हवा लेतू नहीं। अब सब केहू अपन खटिया यही के सामने जाऊ, सब जनी हवा लीन जाए यही के। आज के बाद हम कौनो सुनी ना थी कि हमार कूलर है, तुम्हार कूलर है। चला जीजी बैठिन जाए, पकौड़ी खाइन जाए। पकौड़ी पलरा भलाई के बैठी रही ही, खाए के ताई बाड़ी चली हैं, खाए पकौड़ी हवा लिए। चला सब केहू मिलके अपन देवराना जेठाना पकौड़ी खावा जाए, कूलरी के हवा लीन जाए बढ़िया। तो हाँ बहिनी जीजी हरियो, देखियो, हमरे घर के लीला कौनी कौनी तीना भई। छोटका आई कूलर लइ गई अपने कमरा मा, उनके कमरा से नंदरानी उठाए लइ गई अपने कमरा मा। और अब छोटका कस के मारबो पीटब भई। फिर गई छोटका हमरे सबके लगे बतावे लागी, या हाल भई। तो हम सब कहीं चला देखिए तनी इनके हिम्मत होइ गया है आके भौजाई के मारे हैं। तो भाई फिर आइन हमहू दो मिला कस के हुमकिन जौन है कि भागिन गई अपने ससुरे का। आखिर का हुआ ससुरे के मने उनका नहीं गरमाती, अपना तो चली आई है हियाँ। बेचारी सास बुढ़िया, ससुर बूढ़ा बूढ़ा, और बनवे खवावे के जूनी हियाँ आके बैठी हैं। जौन है कि अरे दो चार दिन का चली आवा, घूम जाया, थोड़ा आके तू छुट्टी भई यहीं रहा। जौन है कि और घरे में टहल के करवैया केहू नहीं है। आ तौने पे हियाँ आके अपन रुआब दिखावत ही, अच्छी टठिया न मांज सकी है, जूठ परी रहे तो मांज लिए, और रुआब दिखावे चली है बड़ी। हम तो सोझियाइन दीना आज। बनी रही पकौड़ी, आराम से पकौड़ी लइ लिही और खात यहाँ बैठ के। हाँ तो नहीं तो बनाई हम सब है, हवा लिए ये, खाए पिए ये। तो बहनी जीजी हरी भाई देखबे भाई कि चली गई अब तो छोड़ छाड़ के, मारिन पीटिन तो। अब हम सबके वो अपन बढ़िया आराम से पकौड़ी खाबे, हवा लिए भाई। बहनी जीजी हरी तोहरे सब जनी खिया कूलर पंखा के ताई लड़ाई हुअत है, लड़ाई हुअत होए बताई जरूर कई के। अब वीडियो कैसी लगी बताओ जरूर। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दे जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दे जाओ, जोने दूसरा वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।